अरे कल्लू भाई, कल्लू भाई, हमको गैस चाहिए, गैस, गैस चाहिए। हाँ, हमारे रिश्तेदार आए हैं, गैस खत्म हो गया है, गैस चाहिए भाई। अरे कल्लू भाई, कल्लू भाई, हमको भी एक गैस चाहिए, गैस बहुत जरूरी है। कौने नाम से बाबा कनेक्शन बा, कौने नाम से? हाँ, बुक उक कराए बाटो कि नहीं? हाँ, बताओ कौने नाम से है? देख ली पर्चिया। अरे कल्लू भाई, बुक नहीं हो पाया है। हाँ, हमको इमरजेंसी में जरूरत है। हाँ, हम गैस का पैसा लाया हूँ, जो होता है सरकारी पैसा, और हमको उपलब्ध करा दो। हम भी लाए हैं गैस का पैसा, जो सरकारी दाम होता है, मैं उसको लाया हूँ, और आप हमको एक गैस सिलेंडर दे दीजिए, बुक नहीं हो पाया है। हाँ। सरऊ नहीं के, आइन बिना नंबर के, बिना पर्ची लगाए, बिना बुक करे सिलेंडर लिए। कल्लू अब से पाई जइहैं सरऊ नहीं के, कल्लू से पाई जइहैं। हाँ, बिना दिए ले कल्लू से क्यों पाया? तो कि पाई जाई, सरकारी पैसा पे आइन हमसे सिलेंडर लिए, सरकारी दाम पे। हाँ, सरकारी दाम पे सरऊ हमसे सिलेंडर लिए। अब लाठ ले लिए, ठिंगा ले लिए। हाँ। क्या हुआ कल्लू भाई, क्या हुआ? हाँ, क्या आप मन में गुनगुना रहे हैं? बताइए, जल्दी बताइए। अइसा ना बाबा, नंबरवा आपके बुकिंग नाई बाटे। हाँ, आप बुक नाई कराओ सिलेंडर, और सबके लिए जे बुक कराओ तो तही के लिए सिलेंडर आवत है सरकार के यहाँ से, तो हम नाई दे पाए बिना बुक करे सिलेंडर। हमार मालिक बोलिहैं, एका आप समझ लो, माफ करो हमें, हम दे नाई पाए सिलेंडर। हाँ। ठीक है, चलो बाबा। हाँ, कल्लू भाई भी सही कह रहे हैं कि बिना बुकिंग करे कैसे मिल पाएगा सिलेंडर, नहीं दे पाएंगे। हाँ, चलो आज बुक करा देते हैं, कल हम लोग ले लिया जाएगा। चलिए बाबा। अरे कल्लू भाई नमस्कार, नमस्कार कल्लू भाई नमस्कार। अरे सेठ जी राम राम, राम राम सेठ जी, राम राम, राम राम, राम राम सेठ जी। आज तो बाबा बोहनी बहुत तगड़ा होए वाला है। हाँ, अब्बे देखो, अब्बे देखो कितना कमाई हुई। हाँ, अब्बे भी 50 सिलेंडर से कम लेके ना जाइए सेठ जी अपने दुकनिया पे। हाँ, खुदरा में गैस भरथिन अपने दुकनिया से। हाँ, और हमें पर सिलेंडर 50 रुपया दिए। हाँ, 50 सिलेंडर के बहुत रुपया कमाई लेबे एक्स्ट्रा। हाँ। कल्लू भाई, हमको 50 सिलेंडर आज दे दो। हाँ, गाड़ी आई है, 50 सिलेंडर लदवा लो। सरकारी दाम का पैसा जो लगता है उसको ले लो, और पर सिलेंडर जो तुम्हारा रेट है 50 रुपया एक्स्ट्रा, मैं तुमको दे दे रहा हूँ। हाँ, पर्ची फर्ची कोई ज़रूरत नहीं है, और तुम हमको 50 सिलेंडर दे दो ब्लैक में, ठीक है? हाँ, हाँ, सेठ जी, काहे नहीं, काहे नहीं, हाँ, हम तो तोही लोग जैसे लोगन का गोरी थे कि क्यों आवे, दे कुछ, हाँ, कुछ मेहनताना हमरो दे, चाय पानी, आखिर कैसे चली, हाँ। देखे पंडित जी, देखे, यहाँ तो पूरा एकदम भ्रष्ट है एजेंसी। यहाँ पे ये जो है कल्लू ब्लैक कर रहा है। हम लोग को खाने का सिलेंडर जरूरत थी, पर्ची नहीं कटी थी तो नहीं दिया, और यहाँ तो 50 सिलेंडर बिना पर्ची के दे रहा है, और 50 रुपया पर सिलेंडर में ये एक्स्ट्रा कमा रहा है। चलिए हम लोग फोन करते हैं पुलिस को और इसको साले को अभी पकड़ाते हैं। किसने फोन किया था हमको, हैं? कहाँ पे ब्लैक हो रहा है? जल्दी बताओ। साहब, हमरही लोग फोन किहे रहन। वह कल्लू नाव के लड़का है, एजेंसी पे ब्लैक करत है, बिना पर्ची के देत बा 50 सिलेंडर। देखा जाए, रंगे हाथ पकड़ा जाए। ठीक है, ठीक है, हम देख ले रहे हैं, तुम लोग जाओ, मैं साले को अभी अंदर कर देता हूँ। अरे साहब, आप कहाँ साथ देखाई पड़े के गए? हाँ, आप कहाँ देखाई पड़े के गए? आज संझवा का आपके खर्चा बर्चा जात। हाँ, आज हम भेजबे रहे हैं केहू से। अरे यार कल्लू, तुमसे कह दिया कि ब्लैक करते हो सिलेंडर तो ऐसा किया करो कि किसी को पता ना चले। तुम बदनामी करा देते हो थाने की, हैं? थाने की बदनामी करा देते हो। ऐसा है कि तुम्हारे नाम से कंप्लेन आई है। बताओ, अब हम क्या करें? अरे साहब, दुनिया है, बहुत कंप्लेन मिली। हाँ, थाना होते हैं कंप्लेन करे करती। तो खर्चवा बर्चवा तो आपके देबे करी थे, हाँ? हफ्तवा तो देते हैं कि नहीं देते हैं, हाँ? बतावा जाए। तो आखिर कमाब नहीं, 2 पैसा बढ़ाई के तो हम आपके कैसे भेजब, आपके कैसे सेवा कर पाए, बतावा जाए, हाँ? आज तो भेजबे रहे। चलो ठीक है, कोई बात नहीं। और ऐसा है कि आज हमको अपनी बीवी को घुमाने ले जाना है पार्लर, तो आज यार जेब हमारा एकदम ढीला है, कुछ हो तो तुम दे दो और हम यहाँ से चले जाते हैं। और वो दोनों आदमी जो आए थे और उन सालों से हम कह देंगे कि तुमको जो है सजा दे दिए हैं, ठीक है, तो कुछ पैसा हमको दे दो कल्लू और अपना काम करो। तुम 50 नहीं 100 बढ़ा के बेचो, हमें कोई दिक्कत थोड़ो है, बस केवल थाने पे खर्चा भेज दिया करो। हाँ साहब, काहे नहीं, काहे नहीं, हाँ, हम पैसवा दे दी थे, दे दी थे, पैसवा दे दी थे। ए पदना, पदना रे, कहाँ बाटे सारे, मरी गए? लाओ साहब के गड्डिया दे दे, लाओ। हाँ साहब, हम आई गए, चला जा गड्डिया आपके दे दी। हाँ, आप जावल जाए, आपके अपने मेहरारू घुमावे ले जाए के ना पार्लर में। हाँ, खूब नीला नीला नोट बा। हाँ, आवा जाए, आवा जाए, दे दी है, सब बहुत लोग बाटिन, आवा जाए, आड़े दे दी, तो देख ना पावे। हाँ, ई कुल काम आड़े तो ले, आवा जाए। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो। वाह कल्लू भाई वाह, मान गएन यार। हाँ, एकदम थाना फोर्स जौन है तोरे पीछे पीछे घूमत है। मान गएन दोस्त, मान गएन। अरे सेठ जी, कल्लू साइन पंगा लिए सरऊ लोग, कल्लू से, कल्लू नाहीं जनतीन, जे कल्लू के नाहीं देते पैसा ना, अलगे से, तो का कल्लू गैस नाहीं देते ना, तो अपन जाए लकड़ी उकड़ी बार के खाना बनावे, हाँ, कल्लू के गैस एजेंसी से नाहीं मिल सकत है, हाँ। अरे मालिको नाहीं दे सकती ना, जब कल्लू चाहिए तब मिली सिलेंडर, हाँ, समझो, हाँ। ये तो मानना पड़ेगा कल्लू, हम देख लिए। अच्छा ठीक है, तुम 50 सिलेंडर भिजवा दो, हम चलते हैं। देखो भाई बहन, देखो, कल्लू के जलवा देखो ना। ताना हुए चाहे जे हुए, सब कल्लू तेल लगावत है, कल्लू सब तेल लगावत है। बिना कल्लू के पैसा दिए, बिना कल्लू के दक्षिणा दिए सिलेंडर सब लोग पाई जाती ना। अच्छे अच्छे आज दुकानदार हैं हमें, तो रेट में पैसा देते। मालिक सब पते नहीं रहते, मारे को छान फूक लेते हैं। कल्लू दिमाग देखो ना, कल्लू के ना दिमाग ही क्यों नहीं भैया। हाँ भाई बहन, हाँ, कल्लू के जैसन दिमाग बाटे, अगर तोरो लोग के दिमाग हुए ना, तब देखाओ कि तोरे दिमाग बा। हाँ, तब हम जानी। आज हम जान लेब देखब कि कै जने के दिमाग बाटे। अगर तोरो लोग के दिमाग बा तो सब्सक्राइब कर दो चैनल, बटन दबाओ नीचे, तुरंत बटन दबाओ, तब जानी कि तोरो लोग के दिमाग बा। आज देखब कि के दिमाग बा। हाँ, कमेंट करो और अपन नाव लिख के भेजो मेरे लगे। हाँ, बिहान तोरो लोग के नाव हम बताई कि के दिमाग बाटे। हाँ, तब हम जानब कि दिमाग बाटे। हाँ।